ओनहू के रोज नखरा लाग रहत, बीमारी हमारी। चली देखी, मेहरारू के तबीयत खराब है रहत, का बताई। अरे का हो, उठबू? अरे उठा, मुँह सो धोए अहू कि नाहीं, वैसे ही ओलरी अहू अबे तक। दीदी, मेहरा जौन काम हम कर लिया, पैसा मेहरात ना, तोहसे दुलरात है। जा। ना दुलरा उलरा मत, जा तू काम कर, पैसा लेके आवा जल्दी से। जात है, पैसा मिले तो तोहका हॉस्पिटल ले चलब, ना मिले तब ओझा फोझा खींच ले चलब, दिखाओ। ए, दा कुछ नाश्ता पानी, देखत हऊ सब कामे जात हन। तो का करी, हमार तबीयत नाहीं ठीक, हम कहाँ से बनाइ के देई तुम्हें नाश्ता पानी? कहे जाए, जब से तोरे घरे आए, तब से कुछ न कुछ हमका पनौती हमेशा चाहता। हाँ, तो जात ही, आज तो कहे बाटे दे कि जौन आई, जात ही, बहन लेके आई थे, हम कहे कुछ बनाए होतू खाई तब जाई। कुछ बनायो ना, नाहीं, हमार तबीयत नाहीं सही बा। वो देखे गुड़ रखे है का घर में, जाके पानी पी ले लेके, हम दे वही ना पाओ, हमारी हिम्मत नाहीं पड़त रच के आओ। चलत ही तब, ओलरा आराम करा, अब हाँ आवत ही, चाउर दाल बनाई तब खा जाए। ओ मर गयो ना, गाय जाए दे, मऊ चलते जी भौरी लगाए, आराम से खा पिए, जात ही बाजारे, चाउमीन चाट लियाए, खाब आराम से खाब, आई दाल चावल बने खियउबे करी। जाए पहले भौरी खाई जाए, मऊ घूम घाम आई, कहाँ रखे? अच्छा हाँ, हे बुढ़वा घर का तो यहाँ पन्नी में रखे दे, जाते भौरी लाई के उबे, जा बाजारे। चल देखी भौरिया त नाय रे, होइयो कि नाय भाई। भाई शायद कच्ची भौरिया बा लागता। यह भौरी बे कच्ची बा, हाँ। जाए तनी बाजारे से हम लौट के चली आई, एहिम ढाक देते भौरिया। का हो बहिनी? का हो बहिनी? कहाँ गई रहू है? गए रहे बाजारे। अरे बहिनी, सबेरवा में बर्तन माजत रहे, तू दुनो परानी मड़ा हम बतियात रहा, हम तो सुने हैं जवन है कहू हमार तबीयत खराब बा है, और फिर देखे लिट्टी चोखा बनाए खाऊ है, तब भरे बहिनी तू बाजारे पहुँच गया हो। हम तो रोज रोज भाई भौरी खाई लेते देसी घी लगाई के। आ भाई, ओ दही जरी माटी चल के हम तो खाई बगल में चमार सो भाई आराम से। भाई भैया देसी घी लगाउबे और गुड़ लेके भैया खाबे। हो बहिनी, तू जवन है जब वो चला जात है, तबे देखी तू अपन चाट चाउमीन खात हो, कभो लिट्टी चोखा लगाए खात हो, उन तो बेचारू मारे अटका, तू तो मोटाई भैंस भई हो। तू देख नाहीं पाऊ, तू का हमार खाब ना हवे। हम देखे वाली बात नाहीं, जैसे हम बेचारू खियाई देवा करा, तोरे लाजो नाहीं लगत, अकेले खाई लेत हो, उनका देखी थे तो लड़ जात हो। अरे उठबू, 13 बजे सोवत हऊ, अबहें त कहबू मुड़वा पिरात, कपरवा पिरात है। कुछ नाश्ता पानी दे, जाब कामे ओमे। अरे माई रे, अरे माई हो। कमरिया लागत ढाई लेत। का करी, तबीयत नाहीं सही बा, देखत है, तो कहाँ, कहाँ, हाँ। ए, कहा त ही, कामे जाए के बा, कुछ बनाए उनाए अहू। तबीयत एको मार सही है ना, काऊ बताई, काऊ बने खियाए तोहका। बनवा तू ना, हमें बने बने भले खियावा, हमार तबीयत बहुत खराब बाटे यहाँ। अच्छा, तू ओलरा, तब हम जात है। बहिनी, जब वो घरे रहत है, तो तोहरे दुनिया भर के मर्जी धरा रहा, तोहरे हाथे गोड़े में लकवा मार देत है। और जब चला जात है, तोहरे बल होइ जात है, बाजार घूमे घरे के। का तू सोचत हो, काम रोज रोज बने खियाई? आग जिन लगावे जाओ हमरे मन से दूसरे। का करे, हम आग लगावे नहीं। चढ़ाए, अब खुदे भोगबो। चली सरवा के आज छुट्टी कइ दिहस नठवा। नरेगा में झगड़ा होइ गए, चली बनाई खियाई उनका एकदम दोपहरिया में लेके जाब दवाई के, नाहीं तो जाब कतौ ओझा सोखा। साइकिल खाली कइ दे। ए, उठा, आज नरेगा के छुट्टी होइ गई बे। आज चलब तोहका चलता ही कुछ बनाओ खियाओ, ओकरे बाद लेके चलब दवाई के। उठा, ए, उठा, उठ तू रच मुँह सो धोइ ले तू, मनई के न्याय होइ जा तू। दिन रात ऐसे सोबे करबू। ए, अंगठवा में आग वाग बा कुछ? हमके का पता आग बा कि ना अंगठवा में, जना हम देखत है जाई के। अच्छा, तो बोला रहा, हम जात है रे, तमाकू पी ले, और अमल मानत ना है ना अमलिए। जात है रे, तमाकू पिए, बनाऊ खियाओ, तब चलब। सो जा, अच्छा, तोहार मन कहत होई। वाह भैया, गए न खेत, हमसे आग निकाले। हम रोज रोज भौरी लगाए के देसी घी में खात रही। आज लागत हमारा आप जरूर मरी हमका। रोज नखड़ा कइ सोवत रहे। अरे मोरी माई रे, अब लागत हमार आज पोल खुल जाए। एड़ी बाबा, हमार पोल बचा रहा, हम तुम्हारे लड्डू चढ़ाउबे। इथे ते अमला नहीं जात। आग बा, तबाह हो। बीड़ी अमला नहीं जात। अरे, ई कवन आगी है? ये पिसाने एक लोहा देखात बा। एक और बा। तीन, चार, पाँच। कमान। ओ हो हो। अरे, अंदरवा मसाला भरा बा। यह खाए खाए मोटानी नहीं। बतावा, हम जात ही रोज नरेगा खटाई, तब हम पतराना जात ही, ये अपन ओलरे ओलरे यह लगाए लगाए खात ही, मोटात ही। आज इनका हम बताउत ही, यही में चलत ही, कहीं हम बीमार ही। चला, ओकरा ना पियब। का भे डंडवा आज हरामजादों के, हम रोज रोज के भूत आज उतार देब। हमार डंडवा डेढ़ाथा कहाँ गा? अरे हरामजादी के, रोज रोज के भूत, रोज रोज के बीमारी हम आजुए उतार देब। जानू, आवत ही। मरबो करिहे लागत, भौरी हमार पकड़ाई ओकड़ाई गई बाटे आज। ए रे बाबा, हमका तू आज बचाया। ए हो, ए, हियाँ आवा। आई के? ए, सुन ले। का भाई? सुन ले, हियाँ आवा। हाँ। ए, खूब गुड़ भौरी खाए हो, हरामजादो। ना नरेगवा के हमार हो छुट्टिया, ना हम घरा आई, ना ककरतू परपंचवा, ना हो तोहार ससतिया, ला गुरा भौरिया। अरे मोरे माई हो, बहिनी बचावा हो के, अरे बहिनी बचावा, अरे बहिनी के बचावा बहिनी। हाँ, तोहार हम कुल भूत उतार देब, समझू? जितना तू कलाबाज हो, हम कुल जान ना, गए। कुल काम कर, देख तो कुछ ना छोड़, कुल काम कर, रोज बनाओ, पिए, बतार, कपड़े को कुल रोज कर बे। नहीं, नहीं, तू अब ला गुड़ भौरी, गुड़ भौरी। नहीं, मारा जिन कभी कुल काम हम कर दे। गुड़ भौरी। नहीं, फिर मारा, अरे बहिनी बचावा। जल्दी करबू की? अरे भैया, कते से मारी जात ही। ये हो। अरे बहिनी बचावा हो, अरे बहिनी बचावा हो, अरे बहिनी। नहीं, नहीं, नहीं। आज अंकल हम नहीं, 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 नहीं। रोज कहत रहे। नहीं, रुको, रुको। बहुत मार दे भाई साहब, चलो। नहीं, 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 आप, नहीं, बिल्कुल नहीं, नहीं। हम नरेगा खटा खटा नहीं, नहीं, मार ला। रोज समझावत रहे, कहा, कहा मारे भगवती यार। अरे बहिनी, बहुत मारे ने। क्या बात नहीं, खोल। रोज समझावत रहे, ना आए समझत रहो, का करी? आज कोई किया है तो काहे की दशा होत आज? का करी बहिनी, जब लिया बने के का बने के होबे बने के। आज सान सान खात रहो है। तब अपन कलेश घरे के दू भरी लगाई के। अच्छा, तोरे पिज्जा बर्गर खाए के पैसा रहा है, सब्जी मंगावे के पैसा ना रहा, भात खाए है, भले हो। दुनिया देश से प्यारा हुआ मारा ही अब लखत काम है। करब तनी समझाए दे अरे, बहिनी। पब्लिक देहा कितना खड़ी होके लखत है। अरे बहिनी, जो प्राण है ना। अजी भले होता। भाई साहब, छोड़ दे कहा था। अरे नहीं, ऐसे कैसे छोड़ दे? आज मार जा रहा। नहीं, का मान लेबे, का ऐसे कैसे मान लेबे तू? अरे राजू, मेहरारू का भाई जी अपना खा ले। अब सुधर गया, ओका समझाए देता है, तो बौराई गया है जैसे। सुधर गया बे? हाँ, सुधर गया राजू, डंडा उंडा चलो, छोड़ो, ई सब गलत बात है। सबका मिल समझाए दिया। हाँ। ना, बहुत बुरा हो जाए। अरे, नहीं, हाँ। हम पाइप सो, रहने सो। नहीं, नहीं, भैया, कुलो नहीं, गलती ना आए बाटे। नहीं, भौजी सही कहा बा। गलती नहीं, नहीं, गलती ना हो, मतलब लेकिन तो ना हो, समझावा ना। समझावा। होई के भैया, अब समझ गया है। हे भौजी। अरे, उनका बहुत समझाया है, वही के देवता रहे, वो आज मानियो गई होई। मान गए? इनका बतवइया रहे खुदे। भौजी हो, उनका समझा दे रहा है, खोए का देस रहा। अरे भाई, ये समझाई दिया है, अब दोनों परानी मिलजुल के रहा। हाँ, और का, ये बतिया न हो कहा था, ये कि आप अपने हिसाब से, मतलब, शांतिपूर्वक जा, जाना। जा भौजी, समझावन, हम आवत है। बतिया माना कहा न्याय। बतिया तो हम तो शांतिपूर्वक अरे भैया, तो हाँ, मेहरारू देखा कैसे नहीं। अरे, तो होई गया, अरे, बस, शांत रहा, चला, चला।